खाना पानी खाए लिए। सुबेरवै गए हैं खाद बहावे, अबहीं देखाए नाय पड़े। कल्हिया सधवा का दादा भुजिया के भात और साग बनाए रहन, और बासी भात रखा रहा, वह खाए लिहन है गरमाए के कौरा बार के। अब चल नाई जात बाटे, पेटवा अटवा हमार निकल आया इतना खायन। बड़ा बढ़िया साग बनाए रहन, और झिनको के दादो कहत रहे बड़ा बढ़िया है। दादा रे दादा, हाय रे मोरी मैया, ई कवन हमरे गहुआ खेतवा में की रस्ता डाल दी दादा। अब तो हमरे बड़ा तेज गुस्सा लाग बाटे। हे बहिनी, हे, अरे पक्की रोड पिटावा है गहुआ खेतवा में की तोहरे सब जात हियो। लाही वाही दादा गेहूं वेहूं काट ढारत बाटी, इनके सबके देखात नाय है, आँख फूटा बाटे इनके सबके। हे बहिनी, हे, गहुआ खेतवा में की ना जाओ दादा। अब एक जने दहिजरा पुतऊ आए रहे, खाद बहावे में देखाई नाई पड़त बाटे। चली तनी आगे चल के देखी तो वो मेड़ी ओड़ी बैठा ना हुए। अब दहिजरुक पुतऊ तू हियाँ आके बैठा बाटे हो, वह देखा तो कुल गहुआ उहुआ काटे ढारत बाटी, रस्ता बनाए दीन गहुआ खेतवा में की। तनी भर बोलबो डटबो नाई केहू का। अरे मोटकी, ते यहाँ आइ गए? हाय रे बाप रे बाप, आज लागत पकड़ गयन। तब का करे यहीं आइ गई मोटका? कहन नहा ना आयु खेते, तब चली आइन दौड़त दौड़त। कवन काम रहा तहार? झिनकुआ के बप्पा, तू तो खेतवा मा कापी कलम लइके बैठा हयो। काउ जोड़त घटावत हयो? अउ लुकवावत बाट्यो पिछवा। लाव तनी हम देखी तो काउ लिखत पढ़त हयो। अरे नाही रे मोटकी नाही, कुछो नाही लिखत पढ़त रहन, वही झिनकुआ का काम पूरा करत रहन। उ कहिस कि बप्पा हमार ये कमवा पूरा कइ दियो। झिनकुआ का काम पूरा करत रह्यो तो कवन जरूरी रहा पिछवा लुकवावे के? आए झिनकू के दादा, लाओ ओकर कापी कलम हम ले ली, चलो घरे चलो। लाओ देखी कौन काम रहा पूरा करत रहे। काउ लिखा है? Love letter? ये का होत बाटे? तनी खड़ा हुआ झिनकू के दादा तो, हम्मे एका पढ़ के सुनावो, अउ नाई तो हम पढ़ें तो ठीक ना होई, जान लिहो। अउ सही से खड़ा हुआ, अब कांपो ना, अउ सही सही पढ़ के बताओ, एमन काउ लिखा बाटे। हम नाई पढ़बे, मोटका नहीं कहे, तो पढ़े को तो पढ़ लियो, हम काहे पढ़ के सुनाई, हम नाई पढ़ब, हमरे नाई पढ़े का आवत बाटे। अच्छा ठीक है झिनकू के दादा, हम ही पढ़ित बाटे। यम्मा तो काउ लिखा है, I love you जान। अरे ई तो हम जवन कल्हिया फिल्मिया देखे रहन, वम्मन I love you जान बोलत रही। अउ ओका चिबिक जात रही I love you जान बोल के। अच्छा, यकर मतलब कि ये ललका के लिए लव लेटर लिखत बाटे, अउ I love you जान लिख के। अच्छा रुक जाओ, अउर अगवा पढ़ी तो तार बताई हम। हैप्पी न्यू ईयर करेजा, तुहका सबसे पहिले हम नया साल के एडवांस में लिख के दीत बाटे हमार जान। अउर काउ लिखा है? आलू गोभी पालक हो, और नया साल मुबारक हो। अरे दादा रे, नया साल के दिने गोहूं के खेत मा पिछुआरे हमरे घर के रात के 12 बजे चली आयु, और ये मोटकी थौनवा धोधवा सोई जात बाटी 12 बजे खर्राटा मार के, तब हमरे सब नया साल मनावा जाई। अरे हाँ जान, अउ बोरा वोरा ले आयु, अउ कुछ ओढ़े वाला ले आयु। बड़ा सीत गिरा रहत बाटे, बड़ा ठंडी लागी। अउ नाई तो कहूँ लाही वाही के फूल लाग गए कपड़ा मा, तो जान लियो कि मोटकी हमार तो हम्मे जियब दुश्वार कइ दी। राम दे कहित है ललका हमार जान। अरे दादा रे, बड़ा गुस्सा ताकत बाटी। अरे नाही नाही, झिनकुआ क माई, ई हमार नाई हुआई, ई हमार नाई हुआई, ई तो ओकरे कपिया मा हम ऐसे लिखत रहन, ऐसे नाई, हमार नाई, हम लिखतउ ना रहन, दूसरे केहू क हुआई। तुहैं चटकवा माई पकड़े, हम जानत रहन तहार कार करतुतिया, हम्मे तनिक मनिक शक रहा। काहे एक दिन तहार हम बुसटिया धोवत रहन त जवन करिया करिया बड़क के बार मुअट के पाए रहन, हमार बार तो करिया नाई बाटे, हमार बार भुइला भुइला बाटे। वही दिना हम्मे तनिक मनिक शक भई रहा, लेकिन सोचेन कि कहूँ उड़ उड़ के आई गई होई। दादा रे दादा, यस तू नाई मनबो झिनकू दादा, तुहैं हम समझावत समझावत गए हमार जियरा कचाए। अब दी तुहैं धोए आज चप्पलवा निकार के, दो तीन चप्पल। अउ वन्है भतार काटो के ओढ़ के घरे हम्मे जाए के परी, यस तस नाई मानब हम। अरे नाही रे झिनकुआ के माई नाही, ते जवन समझत है कोनो बात नाई बाटे। अरे नाही, का करे ओकरे घरे दुआरे जाबे दादा? अरे नाही रे झिनकुआ के माई। तुहैं भगवती माई लई जाए, चटकवा माई तुहैं पकड़े हेंगाए लई जाए, दहिजरू पुतऊ, अब लेटर लिखबो, अब लव लेटर लिखबो, वरना आज हम जाइत पूत काटो का भतार काटो का से मिले तोहरे जान करिया से। आज उन्हें झोंटवा पकड़ के घिर्रौते लाई पूरा गौवा भरे मा। चलित बाटे। हाय रे दादा मोरी मैया, लाओ दादा, फोनवा लगाए के ललकी कह दी दरवाजा ना खोले। अब बोले ना दादा, ना आज बवाल होइ जाई दादा, पूरे गाँव में सब जान जाई कि बनवारी लव लेटर ललकी के लिख के दिहिन बाटे नया साल के। अरे लाओ फोन लगाई तो। हेलो, हाँ, हाँ, हेलो, हाँ ललका, हम ही बोलित बाटे। अरे हमार मेहररुआ आज जान गई बाटी कि हम तुहैं लव लेटर लिख के दीत बाटे। अरे तोहरे घरे गई ही ललका। राम दे कहित बाटे, आज हम्मै इतना मारिस, इतना मारिस कि काव कही। अब देखे दरवाजा उरवाजा ना खोलेउ। तो कहाँ बैठ के लिखत रहे हो जवन देख लेस बाटे? अरे अब काव कही ललका, घरा दुआरवा छोड़ के इसीलिए सिवनवा मा आए रहन। यहाँ गहुआ खेतवा मा मेड़िया बैठ के लिखत रहन। अब पता नहीं कब दादा मोटकी टपक परिस बाटे। और तहार नौवो लिखे रहन, ही जान गई। अच्छा ठीक बाटे, रखित है, रखित है। नाई कहूँ मोटकी मोबाइलिया देख ली तो इहो छोड़ ली। और बतवाए बदौ ना होई, मोबाइलिया ला लुकवाए ली, पेंटिया के अंदरवा रखब। जौन अंदरवा थैलिया बना रहत वो मन। नहीं मोटकी मोबाइलियो छोड़ ली। अरे दादा, तनी जुमा जू भाई, बताए तो दिहन ललकी का है। तो रोजवे ना खोली जाए मोटका हुई, जौन करे को जौन करे। अब दादा चली घरे, नहीं कोई से देख ली तो सब पूछे पछोरे लगी कि का भे, का भे, बनवारी तू है। अरे बनवारी, ई तुम्हाई का भय हो, एकदम मुँह फुअर लिहाओ, और अखिया उखिया तो करिया कई लिहाओ दादा, का भय? भौजी मारिन है लागत बाटे। अरे नाही, नाही सुखे, केहू मारा नाई है। अरे वही हम एक मिला जात रहा, ठुअक के चला गए मोटरसाइकिल वाला, और बड़ा दूर रहा, गहुरौते रह गयन और निकल गए। चलित बाटे अब घरे, केहू मारिस वारिस नाई है। अरे नाही बनवारी भैया, कोनो बातै है, हम्मै बतावत नाई है यो। अरे वही का बतइहैं सुखे भैया, हमसे पूछो हमसे। अरे अभी और जवान बनत है बुढ़ऊ, और जवान बनत है। लव लेटर लिखत है, और ललका भौजी खातिर लव लेटर लिखत बाटे। अरे ई काव कहत ही भौजी बनवारी के, तुहू मजाक करत हिउ। अरे नाही हमारे सुखे भैया, मजाक नाई करित बाटे, सही कहित बाटे, राम दे सही कहित बाटे। यह तो लौटी है ललका भौजी हियां से, दरवाजवै नाई खोलिन पल्लवै, नाई तो घिर्रौते लइके आई तो नहीं आज। अरे कब तक बंद करे रही हैं, बंद करे रहे। अरे बनवारी भैया, हम काऊ बाटे, ई सारे आउर आए बाटे, बिया मा बिया निकारत बाटे। भक सारे भक। अरे नाही, नाही हो सुखे भैया, नाही, सही नाई बाटे, झूठे है, हमरे ऊपर झूठे सक्का थी। अरे नाही हमारे सुखे भैया, नाही, झूठ हम नाई बोलित है। ई दहिजरा क पुतवा कर खटिया निकरे, चटकवा माई ले जाए के हंगाई ले जाए दादा, ई झूठ बोलत है। सुखे तू जनते अपने भौजी का, कब्बो झूठ नाई बोलत हिन। चलो सुखे भैया, तुहू घरे चलो, और इनहू दहिजरा क पुतऊ चलें। अब पढ़ो इनका चिट्ठी, तब इनका हम टिकठी निकारी। अरे हाँ भौजी, चलो, हमहू चलित बाटे। चलो, आज देखी बनवारी झूठ बोलत है कि सही बोलत है। चलते हो नाई, का हूड़ घटिन खड़ा बाटे हो कि अपने ललका भौजी के में जौन जान ही, मन के याद में खोआ बाटे हो। चलो हम चलित है, आओ घरे। मैं भतार काटो ललका मिले तो बताई, भौजी ललका का। दादा, केहू के मर्द नाई पारिन, हमरे मर्द पारिन छकावे का। दादा, ये इतना मीठ बोलनी, ये हम नाई जानत रहन दादा, तरे तर काटे रहती चुप्पनिया। अरे बाप रे बाप, आह, चली नाई जा दादा, इतना मारिस बाटे। अरे दादा हो, चली कोनो बिसे। अरे भैया बाबू, अब चली दादा घरा, देखी हमार कवन दुर्दशा करी। अब्बे हमार नया साल मुबारक करी घरा।